आज किचन मा हमरे दोनों जनी उद्घाटन करी था। अरे, अभी तो किचन में सब सामान भी सेट करना है, इस किचन में गैस वैस लाना है। दोनों जनी कुल कइ लिया जाई। क्यों डोना, छोटकी पतोह आए, ओकरे आवे से पहिले नवा नवा किचन बनवाई ली। और जब हम खाना बनावत रहन तो वह सकिस्त किचन रहा, वो इतना सकिस्त रहा, तनी भर जगह रहत रहा कि कहाँ सामान धरी, कहाँ खड़ी होई। और छोटका के आवे से पहिले देखो कितना बढ़िया बनवाई ली। ए नहीं दीदी, हम ही एक बार कहे थे कि बहुत छोटा किचन है, कहाँ सामान रखूं, कहाँ खड़ी हूँ, तो बहुत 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 करकच हुआ था घर में। तब जाकर ससुर जी बहुत कहे हैं कि मैं अपना पेंशन निकाल दे रहा हूँ, बनवा दो, तब बनवाई हैं। और बनवाती भी ना, लेकिन वही जो छोटी वाली बहू आने वाली थी तो उसी के खुशी में बनवा दी। बात सही कह रही हैं, आपकी छोटी वाली बहू के आने की खुशी में बनवाई हैं। ऐसा हुआ था, बड़की पतोहियन से सब कचाई जात है ना, तो जब छोटकी आवे वाली रहती नौकी, तो बड़ा दुलारा रहत है, बड़ी व्यवस्था होए लागत थी, जौन नाई व्यवस्था भय रहत है तौनो। दीदी, जल्दी से आप अपना चाय फिनिश कर दीजिए, वरना सासू माँ आ जाएंगी। का कह दी, फिनिश? फिनिश, फिनिश, फिनिश का मतलब खत्म कर दीजिए पीकर जल्दी से। अरे बपई, मुँह जरी जाई। अरे पीती रहिए, बात करती रहिए ना, अभी यही कहेंगी कि देखो दिन में चाय बनाकर पी रही हैं, हमको नहीं दी, सासू माँ देख लेंगी तो बड़ा बवाल होगा। तोहार चैया तो बाऊ कटोरा में है, जल्दी से रह जाए, हमें दे दिहे गिलासा में, कूड़ा में, इतना गहरी बा कूड़ा यस, छोटके गिलासवा में पीत है, जौन चाय पत्तिया पर पहिले इनमवा मिलत रहा गिलासवा, स्टीलिया वाला, वो हमा पिए का आदत है, इतनी का बड़ा है। क्या करें दीदी, जल्दीबाजी में बर्तन नहीं मिल रहा था। ये अगर सासू माँ देख लेंगी तब क्या होगा? हाँ, तो ये क्या सुअरा बहाना है? अच्छा दीदी, एक बात तो है, हम देख रहे हैं कि जब से ये आई है छोटी वाली बहू ज्योति, उसी के चक्कर में सासू माँ दिन भर परेशान रहती हैं। मतलब साफ साफ समझ में आ रहा है कि दो अखिया ही होता था आपके साथ। मैं तो बाऊ कइयो दाई मरलो है। एक दाई तू पटक के मार लिए रही बूढ़ा का नहीं। क्या करें दीदी, ऐसा हम करना नहीं चाहते थे, ये अच्छी बात नहीं है। लेकिन जानती हैं, आपको जैसे मारती थी, आदत पड़ी थी इनकी, बस हमारे ऊपर भी हाथ उठाई, बस हम कहे लाओ आदत छुड़ा दें इनका, बस उठाकर पटक दिए। अरे जब तो हम पटके होई तो हमरे एक जने जौन दुल्हा राम बाटे वो उल्टा हम ही के मारे लगता। बकिर तो बाऊ चाहे जौन हुआ बहुत शोषण हमार करत रही पहिले। अरे डोना, कहबो कि कहा थी ऐसे भूखिया लाग रहे, पेटवा पिराए सझवा के, तौने पर मारे डर के कुछ खाई नहीं हो। सुबह से बिना खाए रह जाती थी आप शाम तक? नाही, सबेरवा तो खाबे करी, सझवा कई नई नई दुल्हन बन के आए रही तो अपने यहाँ दुई तीन दाई खाई तो आदत परा रहे। बस सझवा के जैसे 3-4 बजाए, बस तैसे दिन बैठो हमरे भूख लाग जाल करे, तो अपने यहाँ रही तो दोहराई के खाए लियल करत रहन। तो वह सोच के परस के यहू खाए लागन तो बड़ी करकच करे रही कि अब ना खाए हमरे घरे खाना वाना दोबारा। ऐसे डोना केतनो भूखिया लाग रहे, केतनो भूखिया लाग रहे, लेकिन तुम्हारे डर के खाई ना, यो पेटवा पिराए मारे भूख के। और जब नैहरे से हमार अम्मा फोन वोन करे कहे, "बहिनी, एक दाई दुई दाई खाना वाना खाल करियो बच्चा, दुनिया भर काम करियो और खाल पियल करियो कि जने जांगर लागे," तो झुट्ठो कह दी, "हाँ अम्मा खाई था," और बाद में फोनवा काट के बहुते रोई। बहुत दुख झेली हैं दीदी आप। तो दुख झेले रहन तब तो ऊपर वाले तुहा हम देवरानी के रूप में दिहिन, तो ही से तनी भर दुख सुख बतवाई ली था। जौन छोटकी आए बा, मीठ बोलनी देवरनिया, वो बड़ी चुप्पी नी बा। ओका हम ई मेर अजमाए हई कि ऐसा अगर हमसे बातचीत करी, मीठ मीठ हमरे मुँह पर बोली, ओकरे बाद जैसे मुँह पिछौड़ होई के कोनो काम करे लागब, तो अखिया देखी कैसे तरिया रही, घुई रही। कइयो दाई देख लिहा ही बूढ़ो का घुइरत। सासू माँ को तो नहीं पता है कि कितने पानी में है छोटी बहू? अरे, उन्हें कुल पता है। एक दाई नैहरे अपने फोन से महतारी लगे इनके इतना झौआ भर बुराई करे रही और ये दबक का पूरी बात सुनत रही। और बूढ़ा हमरे कुल जानत ही कि कितने पानी में बा, बकिर तो कचान ही हमरे दुई जनी से ना, तो अबहीं नई नई पतोहिया आए बा ना, नवा धोबिया हुआ, सबुने से धोई। हाय हो, या बड़का पतोहा, हमर अथी उखर परी हयू। बोला हो, हेरी था कुलवर कहाँ यू नास भाई, तोहर बिटिया कचवाए बस सुते नहीं देती बाय, बोला हुआ कहाँ? अरे बपई, देखत हियो जैसा आन्ही पानी आ रहा था दादा। एकदम आंधी तूफान के जैसा आवाज करती हैं ये। अरे बपई, का होई चाहिए हाथों में लिहे है, ये देख ना लिया, लाव अड़ाई दी कहूँ। अब तू अड़ाई दियो, हम हूँ। चुप रहिए दीदी, फेंकना ओकना नहीं है, आने दीजिए। आप जिंदगी भर डरी है ना, इसीलिए डर रही हैं। नास भय लोग कहाँ हयू? अरे दादा, कुलवर हेरी डरे नहीं का करत हो? अरे नास भय लोग, पतोह हुआ कि का हुआ, इतना तमीज नहीं है। अभी नवा नवा किचन बनवान है, अभी एकर उद्घाटन करीत, तोहरे दुई जनी पहले बैठ के उद्घाटन करे, तू का खात पियत हो? हाय रे दादा, चोरी चोरी चाह पी जात रे बपई रे बपई, दादा रे दादा, ऐसन हमरे घर में नहीं होत रहा अभिन तक। अरे बपई, एनहु पियत ही। अरे मम्मी, काली चाह हुआ है। अरे हो, काली चाह चाह नहीं हुआ है। यही नाते मम्मी दूध नहीं डारे न कि आप बोलबो तो लाओ कलिए चाह पी ली, तनी भर गटैया बहुत खसुआत रहा। अरे चहिया पियबवा याद है, वका नाई होसवावे के परत। अब किचन में लाई के डब्बी डब्बा लगाई दे के चाही, ऊ नाई होसत है। अब कई लेबा, अब ही जुठरलो नाई है, आप पी लियो। आहा, अरे दादा रे दादा, अरे वाह वाह, वाह रे पतोहा लोग अब के जमाना का है। देख लिहन तो हले तुहू पी लो ना, चोरी चोरी गुटुक लेते दोनों जनी। नहीं देखो, शहर का रहवैया हुआ, देहरादून का रहे वाली हुआ, कटोरा में चाय पिए थी। अरे मम्मी, कमवा करे के जल्दी रहा ही नाते हम ही कहन कटोरा में पी लियो चहिया, और हम अपने गिलासवा में ले लिहन, कौनो छोट गिलासा नहीं मिलत रहा, बाकी ढेर नहीं है, थोड़े थोड़ सब पियत है। ये चाहे ढेर पियो चाहे थोड़ बनायू तब का ज्योतिया करे तनी भर दई दे चाही। ना सब तोहरे लोग कैसे दुई अखिया ही कर पावे लियो। कैसे तू कहियो थोड़ कैसे? अब कहियो हिम्मत हो तो जोरे बोलाओ। अपन बिटिया बिटिया टिटिया नाई बोला पावत ही, वही दिन भर डेजिया से लड़त ही। अरे दादा, ढेजी से का करे लड़े लागे, का समझाएन है रात भर सूतत के कि बहिनी रे ढेजी से झगड़ा वगड़ा ना करिए। ए सासू माँ, आप टेंशन मत लीजिए, समझा दिया जाएगा निमकी को। तो चकलेट दाई, हमरे ओर ना ताका करो। क्या करें, आँख फोड़ लें? ए दादा, चश्मा लगा, जान पर आँख खोलाए रहत ही। ए शौक है चश्मा का। ये चीज अभी आपको जब कह दे तो मिर्ची लगेगी, आप क्यों हमेशा चश्मा लगाए रहती हैं? हमारी आदत, हम लगाए रहेंगे। ए बाऊ, ना लड़ो झगड़ो, हे डोना, ना कुछ बोलो बाऊ, बवाल ना होए के चाही। ठीक है मम्मी, हम निमकी का मार के समझाई देब अब की। समझावे के तरीके समझाई जात है, वो हमें समझावत ही, बिगाड़ के धई दे ही। के बैठे चाह पियो, हमार धन छे करो। आ तो है।